अरे बाली उमरिया है मोरी, कन्हैया मुझसे खेलो ना होली, होली हमसे खेलो ना होली, खेलो ना होली हमसे खेलो ना होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया हमसे खेलो ना होली। बाली उमरिया है, हाँ। इन तो कमसिन कली नादान बालिका होई, अबहिन तोहार होबे करे बाली उमरी। तार काटो के साल भर में चार नाती पोता टहरे लगी हैं। इनका बहिन बालिन उमरिया हुए, बालिन उमरिया। अरे अम्मा, तू तो हमरे पीछे न पड़ जाती हो, हम तो गौनही गावत रहे। हाँ, हाँ, कौनो काम धंधा तो होए ना, तो बैठ के गौनही न गावा, गौनही। बतावा, मने तोके कौनो टहल वहल नहीं ना, कुछ काटे पीटे के नहीं ना खेतवा में। धनिया मिर्चा सब सुखावा जाता है। धनिया आलू खोदे के बची है, कब खुदे हो मटको, कब खुदे। हाँ, हाँ, अब टहली के नाव ले लिया तो फुला लिया अपन मुँह गुब्बारा के। सबसे बड़ी पतोह हुआ, पर कौनो तेरह जोरज नाई हुआ तोहार। एक तेरह जरा है बूढ़ा, का कुल टहलिया हमारे तेरह जरा है। हाँ, हम जानत होई मटको, तो छोटकी मंझली के पटियती करत है। कि मंझली घरा के टहलिया समझा ले है, न तो खेते नहीं जा सकती मटका ना। जब आधी फसलिया खेतवा में झर जाए तो काट के लोग मटका। बुढ़िया भतार काटी, 24 घंटा हमरे पीछे लागत, 24 घंटा। हमरे अलावा और कुछ दिखाई नहीं दियत। 1 मिनट भैया बाबू लोगन बैठे के देर नहीं भाई, आए की को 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 लगाए। का कहे मटको, खाई ली थोई दू का। ये बाबू लोगन एक बुढ़िया के कान होए कि लाउड स्पीकर। ये बतिया तो ऐसे सुन लिया थे जैसे बिजली के करंट हुए। कोनो निकिया बतियो कहा ना तो चार दाई बताओ तब आए आए करत रही है बूढ़ा। पर ये बुढ़िया कब चल जाए? का कही मटको, का कही? बुढ़िया कब मरे? पहिने हम और 70 साल जीवे मटको ना, और 70 साल। ए मोरे मैया रे मैया, आए रे मोरे दत्ता रे दादा। अबहिन 60 साल कहेगा बुढ़िया, अबहिन 60 साल, 70 साल कहती है और जिए। मैं तना काल बनी आए, तो बाद में हमार तो रियले बन जाई। हमार माई दादा मर जाए भतार काटी मटकिया, हम काहे मर जाए? ए बूढ़ा, एक बात कान खोल के सुन लियो, हमका जौन कहे हो खाओ, पर हमरे माई दादा के ऊपर न जाओ। का करबी मटको, का करबी, हमका मरबी? ए बूढ़ा, हम शांति से बताए दियत होई कि लड़ाई झगड़ा हम करे नहीं चाहत होई, नहीं तो एक दो हनक दिए बे बाप बे घाटे में पड़ जाई। भगवान, अब का हम का बताई बुढ़िया वा। हम सोचे थे जतने कि जगह हमार झगड़ा वगड़ा ना होए, वतने ही बुढ़िया आए के हमरे मुँहे लागत। अरे, ला उठाई के पटक दे का इनका? किंची कुंची टूट रही है तो एक दो महीना चुप्पे चाप से रही है। कि अब की अगर बूढ़ा तो बोलियो तो पकड़ के झोंटा पटकिन दियब तोका। बताओ, बताओ भैया बाबू लोगन, इनके मारे हम गौनइयो नाई गाय पाई दिया। का कही तो मटके तो हमका पटक दिए भी। जाओ मटका ना, अपन काम करो। वजन तो उठाए नहीं पावत ही, हमका उठाए के पटके के बात करत। अभी का कहा चाहत हो बूढ़ा, का कहा चाहत हो बुढ़ंचो? नहीं, हम बस ई कहे चाहत होई कि खेते में आलू परी है, जाओ खोद के लेके आओ। हम खेते में आलू खोदे ना जाब। अरे मैया रे मैया, लागत है मोटकिया गुस्साए गई। अहूँ अगर हमका सच्चिन में उठाए के पटक दी, तो का होए रे दादा रे दादा। बाबू लोगन, अब किंचा प्यार से बोले के पड़ी, गुस्सा उस्सा बहुत होई। हे रे मोटकिया, अरे हे हमारे बड़की दुल्हनिया। अरे बड़की दुल्हन, हम का बताई, तो सब वही जौन तेरस से कमवा नाई करती हो ना, एक मारे हमका लाग जात है गुस्सा। देखियो भैया बाबू लोगन, कैसे ही बुढ़िया अपन रंग बदलिस, अबहिन रही गुस्से में, और अब ही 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 करत यहाँ दांत चीरत। मन तो यस करता है कि ये घुसा मार के सब इनके 32 के 32, 35 दांत टूट जाए। ए बड़की दुल्हन, ए बड़की दुल्हनिया, ए बड़की दुल्हना, तना ना गुस्सा हो, तना ना गुस्सा। हाँ, कहा बुढ़ंचो, कहा? बहिरी नाई होई, सुनत होई, सुनत होई। हे बड़की दुल्हन, बड़की दुल्हन हो। ई कहत होई ना कि तू ई घर के बड़ी, बड़कई दुल्हन हो, तो ही ना अगवाबू तो छोटके जट और मझिलकिया कस के अगवाई। कही थी कि जैसे तू अगवान रहबू, पिछवा पिछवा छोटकी मझिलिया अगवाई गई। बूढ़ा, हम तो रोजे खेतवा जाई थे, काहे भाई दो जनी नाई जाती? तो तुम मोटकी दुल्हनिया तो दिया थे। देख, जौन मझिलिया गोबर ओबर पाथ दिए थे, गोरवन का कह दिए थे, और जौन छोटकिया है, वो अपन चूल्हा चौका देख लिया थे। पूरा वही में खर्चा हो जाता, तो कस के जाए, तू ही न बता। हाँ बूढ़ा, जौन 50 बीघा खेती बाड़ी लिए हो, वो हमारे नाव कह के जाई। हमहिन तो मटका जब तक करिए, तब तक मिलेगा सब कुछ खाए का। ना करिए, जौने दिन बैठ जाइए, वही दिन कुछ ना मिले। अरे नहीं, नहीं दुल्हन, ऐसे थोड़ी होए। जैसे टाली के दिन आए, वैसे भदर आए, तो फिर काबू तो काहे ना जाइए छोटकी मझिलिया कटावे। बूढ़ा, हम आज खेते तो बिल्कुल ले ना जाबे, सबेरे से घो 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 लगाए आहो। भैया बाबू लोग, लागत है मोटकिया ना समझे, ना समझे। तो सोचा मोटको कि तू प्यार से मनाए तो मान जाई, लेकिन नहीं। बात नहीं ना भैया बाबू लोगन, रसरी जर जात है पर बल नहीं जाते। ए मोटकनो है, यकदाई गुस्साए जाए, चाहे भल भाई मनाओ, भल भाई मनाओ। दुलहिनिया। मोटकी दुलहिन, हे रे मोटकी दुलहिन, अरे मान जा, मान जा, हवा थूक दे। ठीक है, छोटकी मझली के तोरे साथे कमवा पे भेजबै। हे अम्मा, हे अम्मा। ए, देख, देख, मोटकिया आइ गा, आइ गा, छोटकी आइ गा। अम्मा, हम ई पूछत रहन कि आज का बनावे का है? ए रे छोटकिया, आज चूल्हा चौकी करे के रहे दे, आज जा बढ़िया खेत में चली जा, मोटकिया के साथे आलू खोदवाई ले। आलू खोदवावे? हाँ, आलू ये खोदवाई ले, आलू ये। के खोद के अपने बची है। तू एक पाटा खोदी थोड़ा मोटकिया और थोड़ा मझिलकिया पतोहिया खोद दे। ठीक है अम्मा, ठीक है। एक जा मझिलकिया का बोल दे कि चला आलू खोदवाई ले। ठीक हमार अम्मा, ठीक। अरे मोटकी पतोहिया। का होई बूढ़ा, का होई बुढ़ंचा? अरे मोटकी पतोहिया, हम ई कहत होई ना कि आज बनउबे बढ़िया मटर पनीर और घिउ लगाए के रोटी। ठीक हमार सासू अम्मा, तो जल्दी से जल्दी बनाए के लेके आई जाई। तो पनीर, मटर पनीरिया के नाम सुनते और घिउ लाग रोटी के मुंह में पानी आवे लाग। मोटकिया, जा जल्दी से कुदाल उदाल ले ले और जल्दी से जाओ अलुइया खोद ला। ए हमार बड़की जीजी, चला, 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 जल्दी से हम सब सामान ले लिया है, जल्दी खेते पहुंचा जाए। ए छोटकिया मझिलकिया, बढ़िया करी से सामान ले ले। चला, आज जल्दी से आलू खोद के आवा जाए, ओके बाद बूढ़ा अब्बे बनाए के लेके आई है मटर पनीर के सब्जी और बा बढ़िया हथपैया रोटी घिउ लगाए। हाँ, हाँ, अब्बे लेके आई थी है मोटकनो, अब्बे लेके आई थी है। चल, जल्दी खेतवा में जा, आलू ये खोदब शुरू कर। चली मैं टुक टुक छुक छुक, चली मैं अपने कोदाल को लेके, ओ चली मैं, चली मैं अपने कोदाल।